हम तैयार होइ गए, अबे उ तैयार नाहीं भए। देखा, 10 बजे के समय देहे रहे, अब देखा। बहतुआ, ए बहतुआ। आवत बाटी। अरे, 10 बजे के समय देहे रहे, कब अइबे? वही इतना जिन सज, तो देखुआई ना होता, तोर सड़ुआइन क होता। अरे, आवत है, का चापे बाटा, तू तो एक चापे है, जान परत फाट रही वहीं। जानत है, सेंट उंट मारत होबे और। अरे, रच के रुको रहा, क्रीम पाउडर लगा लेते, रुको, तब लखे लवंडवा के भेजत बाटे, तोहार गोड़ सोड़ दबावत रहे ना तू। भेज तक थका है ये, अब जब होए। हाँ, हाँ, जा तब लगता है उनकर गोड़ ओड़ दबाओ, हम आवत बाटे। का कनुआ? आ बाबू, गोड़वा सही से करा, करा। अरे, पलट दे। गोड़वा जिन चाप दिए, टूट जाए। आराम से मिल जाए। एस करा तू। अरे, वैसे मिसता कहाँ तोर कपरो धरी, ऐसे, ऐसे मिसता न। आह, अरे राम। बैठा हुआ, खड़ा करो। चलबे तो हो? हाँ। रहा, का जाबे? तैयार भाई। बहतुआ। अरे, और केतना देर लगइबे? अउते ना चली। अरे, आवत बाटी रे, सजाई बजाई दी बस। तो ये सतुआन बाटा जान परत बा के घरी रहती में सब पहुँच का करबा? मऊ चलब, जान लीजिए बाबू। नाहीं। मऊ चला। चली? ई बतावा, केथा चलबा? गाड़ी के। चला। चला, गाड़ी के चला, लेकिन पैदल चले के बा। उनकर घेले पहुँचे तो चढ़े के बा गाड़ी पे। नहीं, जब गाड़ी से चले के बा, तो पे बैठ चल जाए, तू बैठ लिए, हम चलाओ। नाहीं, पैदल चल जाए। पैदल का करे, गाड़ी ले चलबे, ऐसे बढ़िया तब पैदल ही आवा चली। नाहीं, जब हम पहुँचे तब बैठे ना, तब रच के जज्बा रहे। चला, जज्बा बनवा। अब बस कर। चला, इहे बितनुओ चले। कहाँ जाए? चला। लिया चला, ये आइटम वाइटम खाए आपन। चल, अच्छा। सेवा करत है। बस कर। चलबा, अब लग चापे रहा, तू गुआन रहा, भाई नायत कही लाग, चला। द चबिया। नाहीं, चलो ऐसे। ई बतावा, तब काय के ले चलता, वो देखावे भी देख इनके गाड़ी बाटे। हाँ, हाँ, चल। तो चबिया तब स्टार्ट करी। अरे, पैदले चला। पैदल? और का? तो का गाड़ियों में देखाउबो? हाँ, जब पहुँचिला तब चल जाए ना। मतलब, उतनी दूर चले के बा, तब पैदल ही चल जाए। ई नाहीं जानता तेल कितना महंग होइ गया बा। तेल महंग होइ गया, तो पैदल ही चला तू। कुछ बचावे के चाहे कि चल? चले, जब सबके पैदल ही चले, हम ले चलते पैदल ही। हम बैठ जाते तब ले चल पैदल ही। पुरान शरीर है, 1.5 क्विंटल के बाटे, तो बैठ लीबे, त हम गांड तो फाट जाए हमार पैदल ले चलत चलत। अरे चला। एक काम कर, तू रहत जाए कि हमरे सढ़ुआइनी के देखे, हम लड़के देखे चले, हमरे सढ़ुआइनी के, तो तू रहत बूढ़ पुरानी जे गए, कौनो फायदा ना आवे, रहत। काहे ना जावे, हमें कई दिन पहले सवाचे रहन। सवाचे रहन तो ओसे का, तब तू चलबा, तब न गड़िए के चबिये देबा, तब हम तोहे बैठा के पैदल लेके चली। चला। चला बैठे, ठेलू, चाप ले चली, इनके कतहूँ गिराई दे, हो जाइए सही। हथवा गोड़वा टूट गया इनकर, हो गया सही। बुढ़ाई ना आए, जितने इज्जत करत है, चाबी ना आए देत हन, बताओ, पैदल लिया चलत है। सढ़ुआइन हमार आए, देतन चाबी लेके चली चलाए के। नहीं। अब चला ना होए। अरे राजू, तनी दुतावत गांड फाट गई, अब पैदल ही फिर चली, खाली बस। तो एक आध और मारब। आवा यार। अब न चले। चलबा दे फिर का आखे। ना, अब एकदम न चले, हमार हालत खराब। चल। अरे राजू, खाली मरते जाता। तू बैठ, हम खेली। तो कहीं में आज चाबी दे चला के ले चली, अब आज कितना दूर बटबे की? रच कर चल तब देत है। चला, बप्पा। ढोकरवा धक चाप दे, का तोहार बुढ़ई खराब हो गया है। दा, दा देखा सांस फूले लिया। दे। हाँ, चाबी दे। हाँ, सांस फूले लिया। अरे। ला। हमारा हाथ पिराइया। अभी तनु है। हमारा हाथ पिराइया। अरे। इतना दूर पैदल ही आया, आया। पेंशनिये पावत ह, का करत हो, पेट्रोल ना भराई सकता? पतोहिए के देइत है। पतोहिए का देत? हमें दे देवा का? ऐसे पानी के ठोका न देता, के का देत? पतोहे के देत है। आजकल के बूढ़े एकदम पतोहिए बाटन खोज तो। पतोहिए जिन देता ना, हम का दे देती? कौनो बात ना है। अरे मारा राजू, मारे नरक कइ देहन के। और का? इतना दूर पैदल है यार। बहुत यही खड़ी कइ देत है। कइ दे। यार डगर ना आवे, अब पैदल चला। हमका तो आदमी से चला ना होए। ई तो अभी तनु और आइए, हम ढोवावत हमसे। अरे आए बाटे, आइटम साइटम खाए जान था, मुर्गा सुर्गा बना होए। फ्रिज बिगड़ गई। फ्रिज बिगड़ गई। पैदल इतना दूर लिया, हमार से एक हालत खराब होई, तब पहुँचा ना आए। देखत है, बितनी बेचारा थक झगड़ुआ हियाँ आवे रे। का है? आई घरे आवे। का करे? कब्बे से। गए रहे, उहे दोस्त के बर्थडे रहा है, मिले फोन करे रहा, उहे गए रहे पार्टी में, कहाँ गए रहे रोज आप? तोहरे दोस्त के बर्थडे रहा थे, लुहारन के साथे रोज घूमत है। अरे, बर्थडे है, का करी? कतौ जाए हो जिन। का करे? आ तोहार देखुआर आवत है। हाय, हाय, और देखुआर आवत है। हमार बियाह जल्दी हमनी कराई थी। खुशी होवा जैसे कि शांति से रहा। हमार देखुआर देखते लौटू जाए तोहार सहूर। लबर लबर जिन करा। नाहीं, ऐसे बैठे, ऐसे एकदम। सहूर से बैठा रहा। ऐसे बैठ अगर कुछ पूछे, हमारी ओर देख। अगर कुछ पूछे, तो मूड़ी हिलाए दिहे, बस। ठीक बा। और लबर लबर कह के हू हा जिन करे लागा, ना कहीं लागत पगला यह नहीं आऊ दे। नाहीं, सही बैठे रहा। हम होए तोहार तब। कैसे वो आवत है, हम देख लें, हो जाए। एकदम सही बैठे रहा। जाए खटिए पे चादर उदर लिया बिछाए दे। चदरा। कहे चदरा लियावे के, तो एक चदरा तू लियाया नाहीं। चला चदरा ना देखान, खुशी मारे कथरिये ले आए। फूल के तो मेघा बा, चला कथरिये बिछाए। अगर एक काम ना करत तो एक होत नाहीं। तनो बियाह करे, बियाह करे, बियाह कर, बियाह कर ले, कमाबन करब, देखी के ओकर खर्चा देखत है। अरे भाई। मोबाइल ई जे घर में से लेता आवत है, आई देखी कहाँ बाटेन हो। फोन ओन करे। आज जवन कहत है, कुल दौड़ दौड़ करत है। और कहत रहे थे, नाहीं सुनत। मोबाइल लिया है, देखा कहाँ बाटेन। हाँ, अब देखी कहाँ बाटेन, बच के फोन लगाए। जाए ना, नया नया कपड़ा पहन ले। अब नवा नवा अबे पहने है ना। फोन आवत हो। अरे लेट हो गई ना। हेलो। अबे कहाँ पहुँचा भैया? आवत है, बस पहुँचा है। आवत जा सबेरे सबेरे, सोरे सोरे कोठा में काजल हो गया हमारा, अबे तक अउबो नाहीं की है। आवत है। आवत जा। बैठे। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठे जा। बैठे बाबू। चल बिटनुआ और चल। उठिए बैठ जाता। और रास्ता में सही सलामत आवत गया है कि नाहीं? हाँ। कौनो दिक्कत त नाहीं भई आवे में? नाहीं, कौनो दिक्कत नाहीं है। आवत गए हमसे एकदम गाड़ी पे चढ़ के दुनू जने। करे बिटनुआ, हाँ? कितना पोजीशन बनाएन बाबू। हाँ। कहत बाटेन गाड़ी से आवत गए आराम से, कौनो दिक्कत ना है। अपना घुसरा घुसरा लिया के हम कस के। अब हम सब पैदल अपने तो बैठ रहे हैं गाड़ी पे। हाँ। हम सब पैदल ही लेके आए हैं। अब गाड़ फाट गया हमारे। तो हाथ ढकेले। अब वह कुछ पोज बनावत हैं। और का? पेंशन पहिए पतोहे के दे दे, हमें से एक ना दे। और का? ये भी तो नहीं। हाँ? सही से बैठे रहो, इज्जत से। हाँ। बाबू, पी ले पनिया। नुआ, हाँ? एक धर, बेइज्जती कराउगी ही। धर एक है। मलकिन बैठे। बैठे दही पानी नहीं पी ले दे सब जने। पिए है तब। पी ले दे, पी ले। तब और बतावा, घरे सब जने ठीक ठाक है? गिलसो एक्के रहा का? नाही, गिलसो बा है। चुप रह, बेइज्जती करावत। पूछो जरूरी है? ना, हमके पूछ ले देखी। लड़को बुलावा। बुलावत है। झगड़ुआ, ए झगड़ुआ, आ भाई। का? गोड़ ओड़ खाई दे, तोहका कुल बतावे पड़त है। जिए, जिए, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। और बचवा? और ठीक बा। बैठ जा, बैठ जा। यार, आज मलकिन रच के हमरे ओरिए। देख ला, यही है। देखा बाबू, बहुत लसियाया जिन, नहीं वाले सुने हैं कि बुढ़न के बहु मारत है। झूठ सुने हैं, बल्कि बहुत सही है। का करत बचवा? ट्रेन चलाई थे। ट्रेन? अच्छा। कहो बाबू। पढ़े। ट्रेनिये में ब्रेक होत हो? बिने ब्रेक के चले? अच्छा, हम कहे उतना लंबी हो तो ब्रेक ना आए हो अपने। में चलत है। अब लड़के हमार पढ़ा लिखा, नौकरी करत है। कहो बाबू। चार चक्का मांगत हन, कबाड़वन से लिया के दे दे चार चक्का, बाकी आपन लगवाए लेही ऊपर वाला कुल। ना? चार चक्का लिया के दे दे, कबाड़ में से खरीद के आपन ऊपर लगवाए लेही, चार चक्का के बात बा। और का, अमीर ठीक बा, चार चक्का हम सब देब। और तिलक 5 लाख देबा? ठीक बा भाई, देन परे। तब भाई मंजूर बा। अगर न देत जाबा, न करत जाबा, तब कौनो अथा ना आइबे। ठीक बा, तब आए के एक दिन लड़कियो देख ले हमरे सढ़ुआइनिया के, ओकरे बाद तब आउ बातचीत होइ जाए। चला आ जा। ए भी तनु, के सोवत है? गाय लग गई, सोवत रहा, थकाई लग गई रही। जते जिन करावा, पागल ले आए रहे हम लोग। आया ससुर गाड़ी बैठ के। चलो तब चल जाए, चल जाए बाबू। चलो। चलो। चल रे भी तनुआ।